हेलो, रंजना देहाती लोकगीत में आप सबका स्वागत है। मैं तारा पूजते समय का पारंपरिक गीत गाने जा रही हूँ। आप लोगों को कैसा लगे, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। हमारी सभी माताएं बहनें मिलकर गा रही हैं। हम लोग तारा पूजते, मतलब तारा पूजने जा रहे हैं। ये तारा पूजते समय का गीत है और माता भवानी का गीत है। माता भवानी का गीत है। आप लोगों को जैसा लगे, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। बहुत ही खूबसूरत ये पारंपरिक गीत है जो हमारी माताएं बहनें सभी मिलकर गाती हैं, माता भवानी का गीत। टिका मांगा हो, टिकाबिउ शीतला माई का मांगा हो। गौरी गणेश हो, फिरी काऊ टिकाबिउ मैया का मांगा हो। शीतला माई का मांगा हो। कई गौरी गणेश हो, फिरी काऊ टिकाबिउ बहिनी का मांगा हो, फिरी काऊ टिकाबिउ सात माई का मांगा हो, टिकाबिउ महारानी माई का मांगा हो, टिकाबिउ।